रेडी? हाँ, हाँ, रेडी एकदम। आए हो मेरे जिंदगी में कुकुर बिलार बन के। चढ़ल जवानी बा सुनला एही समैया में राजा जी। अच्छा। चढ़ल जवानी बा सुनला एही समैया में राजा जी। मजा मारे चला हमरा संगे मकैया में राजा जी। मजा मारे चला हमरा संगे मकैया में राजा जी। तो गाइज, आप लोग को गाना कैसा लगा, कमेंट करके जल्दी जल्दी बताइए तो। आप कितनी सिस्टर हो? भैया, हम चार बहिन ही। अच्छा। आपकी कोई सिस्टर हो तो मेरी शादी करवा दीजिए। गजब बेइज्जती है। भैया देखा, एक जनी हमरे दीदी के तीन लड़किया बाटे, एक जनी के पांच लड़किया बा, एक जनी के ढाई लड़किया बा। बताओ कौने वाली से करबा? जिनके जे पांच लड़किया बा ना, बहुत परेशान बाटे, उन्हें से कइला। इसे गुस्साए वाला भेजे था। ढाई लड़किया मतलब अब एक ठी पेटवा में बाटे 3 महीना का। का भाऊ? तो गाइस देखिए, मेरे पति हैं, बहुत होनहार हैं, बहुत अच्छा सिंगर हैं, बहुत अच्छा डांस करते हैं। अच्छा। देखा, हाय बोला। Hello guys. और हाल चाल पूछला। का हाल चाल बा भाई? गजब बेइज्जती है। इनके वीडियो मस्त लागत कि नहीं देखे में? हाँ, मस्त लागत है। जल्दी जल्दी इनका वायरल कर दे जा भाई। रुका, रुका, रुका। इनके साथ भी वीडियो बनाया करिए। अब भाई, वीडियो नहीं हम बनाए थे, तो कैसे हमरे साथ वो बनाएंगे? ए, कैमरा करत हिन ना, आगे रहत हिन ये। अच्छा। जोड़ी बढ़िया लग रही है। लिखत हूँ, जोड़ी बढ़िया लागत बा। एक काम करा ना। मस्त भाई। कहा थी ना, हमरे फैन का ना, एक ठी कुछ गाय सुनाई दा। अच्छा। गाय सुनाई दी? हाँ। लेकिन भाई, हमरे गाय नाहीं ना, सिर्फ भैंस बा। अरे गाना। गाना। बेइज्जती करूबा का? 200 मनई जुड़ा। रील बनाए के अपलोड कर दियो, का हमें गाना? लाइव में, एकदम लाइव अपने घरे से देखत ना। गजब बेइज्जती है। गावा, गावा। हाँ भाभी जी, गवा दीजिए। हाँ, गावा। केकरे ऊपर गाई भाई? अरे फैन के ऊपर गावा। फैन के ऊपर? हाँ। अखिया शराबी बाटे, नेहियन गुलाबी। अच्छा। फैन तोहार बाटेन एकदम शराबी। आय? अरे, फैन के ऊपर गावे के रहन। चुप रहता तू। देखा भैया, बुरा ना मानत जाया। नाहीं भाई, होली बीत गए। शराबी कहीं जरूरी है? अरे। चला नाच के दिखावा, छोड़ा, अब गाना ना, अब डांस है। तू का हटा, सेट करी पहले, जा, खड़ा हो। हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। अरे बाप रे बाप, का पतोहिया एकदम कमर हिलावत बा। अच्छा। अरे राजा, एकदम हमर पाली डूबे के नाई। एक नंबर पतोह लियाए है हम। अरे मोरे माई, तो पतोहिया नाचत या है। और का? इहे में सत्य वो बात है। रुका भगवती गाड़ू बताई तोहरे सब के हम। अच्छा। बुढ़ऊ तुहूँ पगला आई गया है एकदम से। अरे बाप हो बाप, जात बाटे धकवा बेक जाता है। मेहरारू है जेसीबी सरवा। माई प्रणाम। अरे माई, तै कब आए है? तोहरे पैदा होस पहले अन भगवती लूटू न के। चल बहरे, बहरे, बहरे चल पहले। हम आओ के उस कमी है। अगला रसीन वाला देखब सारे के। अरे मोरी माई रे माई, कवन ठेलस रे? अरे मोरी माई। का रे माई, ठीक से ना ढकेल पावत रहे? और कैसे ढकेला जात है? ढकेला नहीं? ढकेल दीन बाबू के ऊपर लग जाए के। अरे सारे, एकदम पूरा हमार वीडियो देखते सत्यानाश कर रहे हैं। अब तक तो खाली सुनन रहे मेहरारू की सारे मनसेधू नाचत हैं, लेकिन आज देखे लेन एकदम घरे में ऑर्केस्ट्रा खोल के रख दिया। बुढ़ऊ इनका समझाता कि नहीं? करे का कहत रहे रे? लाइव चलावत रहे बाबू। लाइव? हाँ। पतोहियो नाचत रही ने? हाँ, हाँ। अरे एकदम कैसे लाइविये बन रही है। ये माई की तू गड़बड़वा दी। हाँ, कोई गड़बड़ाई गई। हमहू से अरिया त हमार के एकदम मजा आवत रहा। कहाँ मजा आवत है? बाबू? कहाँ एका समझावता ना समझावता है? का समझाई? तै अपन मेहरा नचाऊ बंद करबी कि नहीं? अच्छा। जी नचा, चालू कर रहा हूँ, चालू कर, हमहू नाच। अब बाबू। हाँ। पतोहिया छोड़ा था, पहले तोका वायरल कर दे। तब एक बार तू बनावे तो स्टार्ट करा। तब तो सारे लुंगी फाड़ दे एकदम, कमरिया हिलाए। अरे रुका बाबू, रुका रहा। हम एका समझावा करन, तू एका बढ़ावा दे दा का? और क्या? के माई सुन। का सुनी रे? का सुनी? माई, हम चाहत है वो बढ़िया से नाचे गावे, एकदम सुपरस्टार हो जाए। अरे भगवती गाड़ू, जब तहार नानी चार लवंडा लइके फरार हो जाइए ना, तब तोहरे समझ में आए, बहुत वीडियो बनवावत है। तू हमेशा हमरे साथे रहत है, कतहूँ जात ना है। हाँ, हम जानित नहीं क्या? वीडियो बनावे वाली ना सब निकल लेती छोड़ के, तो ओका ना कुकुरा ना पूछिए, मेहरारू तो बतिये छोड़ दे। हाँ माई, त आज हमार नाक कान दोनों खोल दे। जात हई माई, जितना वीडियो बा कुल डिलीट करब, ऐपो डिलीट कर देब। अब बढ़िया से समझाओ देहा उनका। ठीक बा। हाँ जा। अब बुढ़ऊ तू का होकस मुँह बाग लखाता होका? पहले कुर्सी पे बैठा। अरे ठीक। हमरो नाचे के मन करता है। पहले ठीक से खड़ा हो जाता, नाचे बाद में। तोसे बियाह होए, हमार जिंदगी झंड होई, जान ले। गजब बेइज्जती है। न खवावे के सुख, न पहिनावे के, और कौनो चीज न लावे के, न ले के, न दे का। जिंदगी बीत के भैंस चरात, आज चला हाँ वीडियो बना, नाचे चला हाँ। तो हमरे ऊपर भड़क जाती। केकरे ऊपर भड़की? केकरे ऊपर भड़की बतावा? इतना मस्त वीडियो बनावता है, मारे पूरा सत्यानाश कर दी। खाए के सुख हो थोड़ के ना तो और वीडियो बना, तो वीडियो उसका मुँह ले बैठे रह चुप मारे। अच्छा। अरे मोलिया, मोलिया, अरे बुढ़िया वो मोलिया लेके भाग गई। हेलो गूगल, सास को अपनी बस में कैसे करें? अच्छा। गूगल बतउबे करे। सास को बस में करने के उपाय। सास ससुर को बस में करने के लिए रामबाण है एक टोटका। अरे बा, इही के मारा तो गूगल पे से कुछ ही ना जो ना ए रे मिले। सुन, आज से तोर वीडियो वीडियो बना बंद। हाँ? पहले तू बैठा। अच्छा, ई बतावा, तहार माई कम रही का? सबेरे 500 गारी हमका दिही, हम कुछ नाहीं बोलन। अच्छा। एक ठी तोही सपोर्ट करते, तू ऐसे काहे लाग्या? न बंद करबे? अच्छा, हम ई बतावा, के के बहिन बिटिया वीडियो ना बनावत यहाँ? एक बार इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक खोल के तो देखा, एक से एक लड़की वीडियो बनावत यहाँ। वीडियो बनाव कोनो गलत ना होते, बस अपने संस्कार में रह के बनावा। का हम नान नान कपड़ा पहन के बनावत ही? गजब बेइज्जती है। तो सही कहत है। सही कहत है। चल ठीक बा, हम तोर सपोर्ट करब। रुक, हम आवत हई। वीडियो ना डिलीट करी ना। माई बहू बेटवा एक कई हम आवत हई, तहार सपोर्ट हम करब। गजब बेइज्जती है। माई बहू बेटवा एक कई का आवत ही। ए, पता न का का बोलत रहत हिन। इतना बढ़िया एक ठे देखत रहे ना नुक्सा तो वाइक डिस्टर्ब कई देहन। फिर से सर्च करी अब। ई बुढ़उओ पता ना कौन कौन वीडियो देखत रहत है। ई बुढ़ापे में एकदम जवानी छाए बाटे। रामायण। अच्छा। हाँ, ई सब वीडियो देखे के चाहे तो उल्टा सीधा वीडियो देखत रहत हिन, फालतू वाला काम करत हिन। गजब बेइज्जती है। का देखत है रे माई? रामायण देखत ही। कहत रे माई, एक ठे बात कहे के रहल। कौन बात यह कहा? हमार मेहरारू वीडियो बनाए कहा। कैसे का मेहरारू वीडियो बनाए, अपने मन खोइबे का? या हमारी है या। का हुआ है? समझ माई, पैसा आए ढेर का आए। गजब हम बेइज्जती। सब समझत हई, तोर सब जौने हिसाब से चलौइया है ना, त हम चलाई ना देब तोर सबका। तोरे से ना समझे माई रे माई। कैसे ते चल समझे? बाबू के लगे पहले, चल। का बाबू के लगे चल? तार बाबू का समझे? तार बाबू खुद ही पगला ना। उठ चल। ए कूलर से न गर्मी न जाला, अच्छा। बुढ़वा के लुंगी न जैसे झुराला। कैसे बडारा से डललू ए बुढ़िया, तनिको न झोराइल बाटे हमर ए बुढ़िया। अरे बुढ़ी माई माई, बाथर होइ गवा छिनारी जका। मार ये दा। फाट गया। निमिया के आरिया गझन बुबुरी, भौजी लइकवा पियावे देवरू बान्है चबुरी। अच्छा। आहा हा हा। अरे जा, कोनो सुनो तुनो तना हिन का? नहीं के बुढ़वा पगला आई बा। अब वीडियो वीडियो एकदम बनाई थी ना, मारी तो पूरा पर्दा फाट जाता है। अरे ये ससुरा के लागत तोड़ फोड़ देवा। ये या बाबू, ये कुल ही रखे के रहत है। कहाँ रखी? तोरे कपारवा पर रखी? बाबू यार, कहत रहे इनके समझावा। का समझाई ता बाबू हमका? अरे जौने मेहरारू से हम डराई त सारे हमू से हमें भिड़ावत रहत ही। अब बोल, तोर बाबू कतहूँ उखाड़ू बिरहन का हमका समझाई में? हाँ यार बाबू, माई से इतना डरात है। का तू चाहते है कि मैं खानो बंद करबे का? खानो राजू हम खवा दे। अच्छा। तू? चला ठीक बा। का भा टोनन का बिगड़ा बाटे? का बिगड़ा बाटे? ई कहता वीडियो ना बंद होए, वीडियो बने तो बने। कैसे वीडियो बने बतावा? अरे तू वीडियो वीडियो मरी जाता हूँ। अरे वीडियो वायरल हुई, पैसा आई। पैसा आई। हाँ, चारू ओर जौने गली जाबे, "हे बहिनी तोहार पतोहिया वीडियो बनावत है, एसी है तोहार पतोहिया, ओसी है।" कौन जवाब देब रे हम? वायरल हो जाए तब केहू कुछ ना बोली। ना बोली, हाँ। केकर बेटवा लइके भाग गई, जे कहे कि तोहार पतोहिया वीडियो बनावत है? गजब बेइज्जती है। का कह दे, ई वीडियो बना बहुत इतना गलत हो गया बाटे। पहले पल्ला धरा मुड़े, बोलू बाद में, ठीक है? कृति बोला का रे? सारा तो धरे रहे। ए, तै चुप रह, बोल जिन। चुप का रही, जब देखा तब भन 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 करे रही है। हाँ, हाँ, हमरे मुकाबले बोल, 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 बोल। के बोले, के? हमार पतोहिया बोले, और के बोले? जब कह देन वीडियो ना बने घरे में, तो वीडियो ना बने, बस। देख ला, तोहार माई कैसे टिपी टिपी हरदम बोलत है, ऐसे बोलिए ना, इनके जीभिया धर जहर जर जाए जीभियन के तुरंत। अपने माई के जीभिया जहर धई का है, का है हमरे जीभिया धरबू तू? हे माई, लड़ाई जिन कर। हाँ, थमाओ, क्यों माई आई रे? कैसे ना चढ़ी? लड़ाई। माई से तो भन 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 हरदम भन भन, ये माछे ना भय रहती। हे रे, समझा अपने नानी के, ना तब हमार हाथ उठ जाए। अब दिमाग खसकता है हमार। बता दी भैया। हमार गोड़ उठ जाए। गजब बेइज्जती। हम अपन मेहरारू से मारत हई। हाँ। तू माई के से मारा। अरे कहाँ जात है तुम? वीडियो बनाओ, हम सपोर्ट देबे हम। तो माई सपोर्ट थोड़ा मिले। तो का ते हमेशा ना जरत बुतात रहती है हमेशा। तोहार ते एक टांग घरे में बा, एक टांग कबर में बा, सपोर्ट दे चला है। एक के हाथ में जाके गिरबा, काज नहीं कहा तू। गजब बेइज्जती है। माई, माई। ए। ये तो अबे जवान बाटी, बुढ़ाई के नहीं, जवान बाटी। नहीं ना बाटी, बे लतिया वाला हम छोड़वा दो, कहू ना। हे माई। हे रे, का जवान बन गया, हमरे सामने से हटाओ एका जल्दी से। एक बात तो सुन। तोरे सामने हम खुदे ना खड़ी हो जाए, तो हमें बुलावे आ रहे हैं। रुक रे पतोहिया, तोने किचिरी पिचिरी पिचिरी ना दे राबी, हमेशा ना दे राबी। इन्हें तो पसंद बा, वीडियो बनावे दे। अब कल के भाग जाई ने, तभी लगबू बहन। कहाँ भाग जाइए? केकर साथ देखा बाबू, हम बता देत हई, अगर बनावे न देंगे, हाँ। तो हम अपन मेहरारू लिया के चला जा बम्बई, वही बनाए। हाँ, तो ले जा बम्बई, जा, जा, तुरंत ही जा, एको मिनट लगा अरे, ना। तो तू ही बनाए के जरबू बुताबू चूल्ही में। इनका समझा दे बाबू, बढ़िया समझावा। कहाँ जात है? देखा बुढ़ऊ, इन्हन को समझाई दे, इतने भलमानसी है, घरे में इज्जत से खाए रहे, जौन घटे बढ़े सब हेर के लई आउबे। हाँ, भागत जात है कुल मिला, हम हाँ, का जाए दे। कहाँ जाए दे? हमार बेटवा है। तो तार का बेचारा वीडियो बनाइयो ना? अरे वीडियो बनावत का कोनो गलत बा का? गजब बेइज्जती है। कोनो दिक्कत परेशानी होए बतावा हमें। आय दिक्कत ना हो तो काहे का हमन को रोके वीडियो न बनावे? अच्छा। तोरे दुआरे कोनो आए रहे रोके शिकायत लेके बतावा। हमहू बनाई का वीडियो ना? सही में? तब तो एकदम बारह दृष्टि लागे। चला बनाई जाए तो। मोलिए, मोलिए लावा, मोलिए। मोलिए, मोलिए लावा, मोलिए, मोलिए। चला बूढ़ा, कैसे ना मनबू तू? आवा तही। सुपड़िया कट जाए ते। अच्छा। No, no, no. चला। यही घरे में हमार कौनो सुनवाई ना, ना। जेका देखा उहे वीडियो बने, वीडियो बने, वीडियो बने। वीडियो में ऐसन पता ना का सजने पाई है कि वीडियो बनबे करे। वीडियो के ताईं लागत हमार जान चली जाए। रुक रे, ना तो का बिलार काट ले। बतावा, अबे काल है बुध के दवाई लगा रहे, लेकिन एको कुटकी मरी ना। हम तो सोचेन सब मर गए होई हैं। अच्छा। कि अब तबे और दुबरा जात बा। रुक रे। इतना मोट के रहा ना, कुटकी में जाते दुबरात है। रुक जा, भगवती गढ़ ना पटका मर जाबा तोहका। खा लेती है कुटकी तोहका। झउआ कुटकी फिर दवाई लाके के लगावे के पड़े। अच्छा। का कहत हो बूढ़ा? हिराई गए तो देखात ना, का करता है? अब कौन अरे फरमाइश हम है? जाई कहाँ? हाँ बताओ का बात यह है? तोके ना हाँ। तनी घसका बतावत है। बताओ। तोके एक बात समझावत है। अच्छा। का बात समझौबा? ये वीडियो में इतना मजा बा, इतना मजा बा, मार मिलियन का बाबू। ठीक बा? सब कुल घरे के वीडियो के पीछे पड़ा है। पहले बतियो सुना। हाँ, सुनावा। मिलियन मिलियन वीडियो जाए, हाँ। इतना ढेर पैसा आए, तो कोई ऊपर से नीचे तक पूरा मालो माल एकदम पूरा सोना कर दिए, जानू? सही में? और का? मतलब कि अब तुम वीडियो बनौबा? हाँ, हम और दोनों वीडियो बनाए जाए, और फिर अलगे बनावे, हम फिर अलगे बनाए जाए। अगर पैसा ना आइस तो तार हड्डी तूरब, जान ला। अरे काहे ना आए, ये के दबीने 10,000 आए। तो हाँ, चला, ये बताओ, कितना दिन में पैसा आवे लागे? गजब बेइज्जती है। बस वही एक हफ्ता के बाद। एक के हफ्ता में? अरे तब का, हमार से लोग जानत हो? हाँ। एकदम पूरा हीरो बनाई बे। अच्छा। चल ले बनावा फिर। ये का लेता हो? पतोहिया वाला मोबाइल की ने? नहीं, हम ओकरे मोबाइल से वीडियो ना बनाउबे। अरे, ई का कहत का? अब फोन, आईफोन। गजब बेइज्जती है। हाँ, आईफोन। आईफोन? हाँ, आईफोन। हाँ, वही से बनावा। एकदम पूरा। चला मांगी पतोह से, देखी देत है। सही में? सही में। चला, आवा, आवा। सँवर जइती हो, निखार जइती, अच्छा। तोह पे ढाल जइती हम तो। अपने माई से कहत रहे हमका कि साइड पर्स देवाए दा, ताकि कतो आए जाई तो अच्छा लागत है, वैसे फैशन चला बाटे। ये माई हमरे, का करबू फालतू पैसा फूक के, अइसन जा अइसन नीक लागत या पैसा रखे खोए थैली तोरे पास आ। इनका समझ में नहीं आवत है। जाती भौजी से मांगे, देखा देत ही कि ना, जब देखा तबे मुँह फुलाए रहत ही। चला बूढ़ा। चले? हाँ, नाचा। हम त तर गईनी हो, बुढ़वा बर पैनी हो, अपने बुढ़ऊ के प्यार में सँवर गईनी हो। अच्छा। ए खुशी रहे न गंवर सखी, बुढ़वा दुलारे, आय हाय रे सखी बुढ़वा दुलारे। एकदम बूढ़ा, मारा वीडियो एकदम मिलियन में चली जाए। बस। बस, और एक है और, एक है और। हाँ, ओका बनाओ, देखी कि ना पहले देखावा। हाँ, निक बने, कैमरा बढ़िया चलते ने। ये मन कैसे हम गोर गोर दिखात ही। अरे, अल्ट्रा कमाल है, तू का समझाता हूँ। चला। अब एक वीडियो ना, हाँ, एकदम। अब एक बुढ़ऊ गाना तू बतावा अब। हम? हाँ। गुड़ही जलेबिया। अच्छा। ई तो निक्के ना याद है हमरे। तब कौन लगाएबू? अरे सर्च मारा कौनो, हम बनावत ही बढ़िया। भोजपुरी गाना एकदम सुपरस्टार। जल्दी करते ना, बक्के हुआ जाए। गाना देखा। हाँ, ठीक है। ये लगाई? चला बूढ़ा नाचा। अंगना में बाबा। भौजी ना दिखा दिया। अच्छा। ई बुढ़वा बुढ़िया सठियाए गया का? गजब बेइज्जती है। जाइली भौजी पहले देखी। भौजी, ए भौजी। का बिट्टी? भौजी कहत ही ना कि जौन तहार सास ससुर, हाँ। अरे, उनका नाम न ले, उनका हमार जिंदगी नरक बनाए दे हैं एकदम से। अबहिन कुछ देर पहले झगड़ा भरा, बुढ़िया हमारा एकदम समझ ला हमारे पीछे पड़ गए बाट, हमका चैन से जिए ना देती है बहिनी, का बताई हम का है? अरे, वीडियो बनाइत ना, वही के लेके हमेशा ड्रामा, हमेशा चौबीसों घंटा उहे वीडियो, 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 वीडियो ना बने, ना बने, ना बने। पता न का उनके चला जात बाटे। ना बने हो, देखा बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने मिल के वीडियो बनाता, बुढ़ऊ कैमरा पकड़े, हाँ, बूढ़ा ऐसे ऐसे डांस कर डालत यहाँ। हाँ। नाही बहिनी, तुका गलतफहमी भवे। बुढ़िया हम खुदे वीडियो बनाई तो रोकत है, कैसे, हो ही ना सकत। अच्छा, हम झूठ थोड़ी ना बोलत ही। अच्छा। कसम से ऐसे कैमरा पकड़े है, बुढ़वा कहता, "चल, चल बुढ़िया, जल्दी।" ऐसे, ऐसे बढ़िया डांस कर डालत यहाँ। कौनी जगह? वहाँ, वहीं तोरे घरे में। आओ चलो, तोको दिखाइयो सरवा में। अरे भौजी, तू हमरे ऊपर विश्वास कर। हाँ, पिछुआ वाले में। चला ता। आवा, चला। रेडी? हाँ, हाँ, रेडी एकदम। आए हो मेरे जिंदगी में कुकुर बिलार बन के, गजब बेइज्जती है। हाय, मेरे दिल में यूं ही रहना तुम बुढ़वा पुरनिया बन के। वेरी गुड, वेरी गुड। एक नंबर। इनका सब अवार्ड देक चाहिए एकदम। का? बच्चे तो कैसे बतावा हम्मे? का भा? हम वीडियो बनाई तो हमेशा भन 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 करे रहत हो, अपना का करती है? देखा, हमारे सबका मोबाइल दे। अरे, ओ, त्रिकी। फिल्टर मार के हो। गजब बेइज्जती है। देखा दुल्हन, अब समझे कोशिश करत ही हमरे सबे ना, तो उहे प्रैक्टिस करत ही अब। अच्छा, जान गयो ना, वीडियो बना, कोनो गलत काम ना होता है। हाँ, देखा, लेकिन तोर माई वीडियो बनावत है, हीरोइन बनत है। वीडियो बनावत है? हाँ। के, के? अरे। बाबू, माई, दोनों जने। कहो बाबू। एकदम गर्दा, गर्दा कइ दे। फाड़ दे, हाँ। और का? चुप रह जा पहले। कहत ही ना, वीडियो बनावत जा, लेकिन गलत काम ना करत जा, आए? अरे अम्मा, तू एकदम दिक्कत ना ल, इतना अच्छा अच्छा वीडियो बनाउब ना कि हमार वीडियो देख के सब वीडियो बनइहैं। अब टेंशन एकदम अश्लीलता मुक्त। सब जने मिल के बनावत जा। हाँ। फिल्टरो देख, एकदम पूरा। ले वीडियो देख अपने माई के, कितना बढ़िया नाचत यहाँ। अरे अरे यार, जवान रही होती भैया। हम बहुत ज्यादा फाड़ दिया यार। बाद में देख ले भैया, जाए दे। जवान रही होती ना। जानते बाबू, माई वाला शूट करे रहे, अपलोड हम कर देबा, अब 5 दिन के अंदर में वायरल कर दे माई के। और ए भैया, एडिटिंग बढ़िया करी। भाग के लग जा घर में, केहू सुन ले तो कहे कि अरे तो का अम्मा बेजा बाटे, अब का डराती है जब हमार बूढ़ा बुढ़ऊ मान गए। अरे यार बाबू गजब यार, तू तो यार जूमिंग मारे यार, तगड़ एकदम फोकस। सही बाबू ना? हे, चुप रह जा, चला घरे में भाग चले ना। ए, देखा बूढ़ा अपना जात ही। कितना बढ़िया। का लजात ये है, इतना गजब लागत ये हीरोइन फेल ये बतावा ले ना। नाही, अब लड़के बच्चा का आगे, लड़के बच्चा कहा था। चला हम बतावा, तू चला। हाँ, चला। तो अच्छा, ऊंचा चला। हाँ, चला, हम बतावा। जानी पतोहिया। का बाबू? एकदम गए बूढ़ा को मनाए पहले। अच्छा। हाँ। कैसे मानी है? चला तोके वीडियो बनावत ही, इतना मिलियन वीडियो आए, मार पैसा कमाबू, ऊपर से नीचे तक पूरा तोके दू तल्ला लहंगा बनवाई, अच्छा। सोना लियाई, उतना मान गई। दुई तल्ला? अरे दैया के तो केहू भी मान जाए। बाबू, तू ही मनाए पाउबे और केहू मनाए नहीं पाए। देखा, मेहरारू के तो हस्बैंड ही मनाए सकत है ना। तू भागे के न कह रहा था ना, तो बुढ़िया मानबे न करत। स्टाइल लगाए रहे। गजब बेइज्जती है। चला ठीक बा, फिर सब ठीक बा। तब बिट्टी कोनो काम से आ रुके वैसे? देखा, इतना बड़ा तहार काम कराए दे, उ कहती ना भौजी हमका पर्स दे दा। जाते। पर्स? हाँ, अपने दीदी के। अरे बहिनी। जा, दे दे, दे दे। भाई के ना हम बिस्कुट धरन, कुकुरा उठा के लेके भाग गा। गजब बेइज्जती है। मतलब ना मिल पाए ना? ना ना बिट्टी, हो तो दे देते हैं। ले आप कुकुर काम रहते। सब बात छोड़ा जा, हमरे लागवा भूख, सवेरे कचर से ना एकदम खराब, दिमाग खराब हो गया बाटे। अच्छा। जल्दी माठा मरा और जा पियत जा। चलो बाबू, आवा।